नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है प्याज के बहुते ज़्यादा कुरकुरी पकौड़ी, जौन की झटपट से बन जात ही और सबका बहुत पसंद आवत ही। तो एका बनावे खातिर हम यहाँ 2 किलो प्याज के इस्तेमाल करेन है। तो एका धोए के, छील के, बढ़िया से काट के तैयार कर लिहन है छोटा छोटा टुकड़ा मा। तो हियाँ हम ज़्यादा पकौड़ी बनावे रहा, यही से इतना ज़्यादा प्याज के इस्तेमाल करेन है। आप अपने हिसाब से कम भी कर सकत हो। एके बादे मा हम इमहन आधा किलो यानी कि 500 ग्राम डाल देबे बेसन। मतलब कि जितना हमारे पास प्याज है, ओकर चौथाई हम बेसन डलबे। और हियाँ 8 से 10 मिर्ची डाल दिहन है, 1 छोटा चम्मच हल्दी, 1 छोटा चम्मच गरम मसाला, 1 से 1.5 छोटा चम्मच धनिया पाउडर, 1 छोटा चम्मच लाल मिर्ची पाउडर, 1 छोटा चम्मच चाट मसाला। और मिर्ची आप अपने हिसाब से कम या ज़्यादा भी कर सकत हो। 1 छोटा चम्मच नमक या फिर स्वाद के अनुसार। तो बस ये सबका एकदम बढ़िया से मिलाए लेका है। पहले हम एका चम्मच से बढ़िया से मिलाए देबे, ओकरे बाद ही मेहन इम्हान हम 1 गिलास डाल देबे पानी। तो पानी थोड़ा थोड़ा करके डाऊ और एका एकदम बढ़िया से मिलाए लेका है। तब तक मिलावे का जब तक एकदम बढ़िया से पकौड़ी मेर के बंधे ना लागे। तो हम बस एका बढ़िया से मिलाए लिहन है और आप देख सकत हो अच्छे से मिलावे के बाद मा अब एमान हम आखिरी में डाल देना है हरी धनिया के पत्ती। एका डावे से पकौड़ी के स्वाद एकदम बढ़ जात है। तो बस ये बन के तैयार हो चुका है। तो अब एमान हम आपका बताई कि आप एका हाथे से अगर डावे के होए तो यही मेर के बांध के डाओ। अगर आप चाहो तो एका चम्मच से भी डाल सकत हो, लेकिन हाथे से डाओ तो एके स्वाद ज़्यादा बढ़िया लागत है, मतलब कि डिजाइन ज़्यादा बढ़िया लागत ही। तो तेल हमार बढ़िया से गरम होइ गवा है और ई पकौड़ी बनावे करती अच्छा गरम तेल चाही और एका तेज या फिर मध्यम आंच पर तले का है। तो जितना भी आसानी से कढ़ाई में आ जाई, उतना महन हम डाल देबे। 1-2 मिनट इंतज़ार करो, ओकरे बाद में एका पलट दियो और पलट पलट के दोनों तरफ से एकदम सुनहरा रंग आवे तक पकाए ले का है। तो आप देखियो कितना ज़्यादा आसानी से और झटपट से ही बन जाए वाला नाश्ता है, ये सबका बहुत पसंद आवत है। थोड़ी देर बाद आप देखबो, लगभग 3 से 4 मिनट लाग जात है पकौड़ी का बने मा और कितना ज़्यादा सुंदर कलर आएगा है। तो आप एका कोनो भी पेपर पर निकाल दियो, जौने से जौन महन ज़्यादा तेल है, ऊ महन सोख लिए। तो देखो आप, हम सबका एक पेपर पर डाल दिहन है, ताकि जौन महन ज़्यादा तेल रही, ऊ सोख ले। और हमार पकौड़ी बनकर एकदम बढ़िया से तैयार है। आपका ये रेसिपी कैस लाग, हमें कमेंट करके बताओ। अगर पसंद आवा होई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करो चैनल का। मिलबे कोनो अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद, शुक्रिया।